यार, एक तो सथीवन से अपने हम बहुत परेशान है। ये जात ही जहाँ ना, इनसे एक बोतल ठंडा मंगाए थे यार, अबे तक ठंडा ना लाए। यहाँ हमका ऑर्डर देक बाटे। रुक जा, फोन लगाई तो पता लागे। हेलो। आदमी के फोन आवत है। अरे धर्मेंद्र भाई फोन कर। हेलो। अरे हम ई कहत ही यार, ठंडवा लेके आवा यार, हमका तोका अबे चलक बा, डीजे का ऑर्डर लिखावा यार। अरे यार, दुकान उकान बंद बा, ठंडा उंडा ना मिला बाटे, हम आवत ही। अरे यार, ठंडा ना मिले है तबो चला आवा तू, हम यहाँ उनके मौर्या के बाउंड्री के लगे खड़ा है, ठीक है, जल्दी आवा। ठीक है, हम आवत है, मिला ना बा। ना मिला यार। तोका इतना देरी से हम लखत है, तू अबे तक ये का पल्सर लेके नहीं है उड़ावत है। अरे जब ना मिलत का करी? चला फिर, पहले ऑर्डर साडर लिखाई तू यहाँ। चला बैठा। वहाँ ऑर्डर के देरी होत बाटे। ला, पहुँच गए डीजे मालिक। हम बतिया। जयराम भैया। और जयराम, जयराम। का बो? अरे ये डीजे बुक करे यार, सुने बेनीपुर में रात डीजे बहुत मशहूर है, उनका डीजे बहुत बढ़िया बाजत है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया बाजत है। इन्हें एक बियाह परा बा ना आपकी? हाँ। तो हम सोचे लगनिया लिखाए दी, नाहीं तबे गाड़ी मोटर तमाम करे के रहत है। चला ठीक है, जा लिखा दे फिर। कहाँ गए मालिक? मालिक देखा है, कतो माछी मारत बैठे होंगे। अपना घर है स्वर्ग से सुंदर। अरे स्वर्ग में कहाँ से आए मच्छर? जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। डीजे मालिक देखात ना है ना यार, कहाँ चला गए? अरे यार, वहाँ माछी मारत बैठे हैं। हाँ यार, बैठा देखी बतलाई तो। बैठा हो। जयराम भैया। जयराम। केस भैया, मालिक माछी मारता हो? का बताई यार, हमरे खिन लाइटिए ना आया यार। तो? तो लैटरिन का हाथ पैर ना धोले। अरे ऐसे ऐसे मालिक कहाँ यार? ना, जब लाइटिए ना लाइट का करी यार? मछली मरी। तब डीजवा हमसे आए भैया बुक करे यार। चला बुक कर लिया, चला तोका दिखाई दी। चला दिखावा। चला। सिंहासन उंहासन सब बा ना? सब, सब, सब। सब ठीक है, चला। चला। ये सिंहासन आया हो। सिंहासन ठीक है यार। हाँ यार, बढ़िया, बढ़िया। और का? देख लेते। कहूँ ऊपर बैठे जाए ना? हाँ, वहीं बैठे थे। हुआं ऊपर? निचवा बैठी हैं। अच्छा। पूरा तोका बैठे के देखात बा। और डीजवा भैया कहाँ बा? ये डीजवा है, देख लो। हाँ यार, डीजवा तो बढ़िया बनवाए हैं यार। कहो। हाँ? डीजे इतना बढ़िया है, पोस्टर वोस्टर देखा था? अरे, अनिए यार, उचर गया, का करी यार, मनइये इसको ना मिलत रहे। हाँ यार, डीजवा तो बढ़िया नंबर एक बना है यार। तई एक पर्दवा अपने मनइयन को बोलाए, पर्दवा उठौता तई देखी तो। पर्दा उतरवाए 500 रुपये लागे। हाँ भाई, महंगा डीजे का जान 500 रुपये लगबई करे यार। और का? कहो। हाँ? एक चक्कवा का होई? यार, एक चक्कवा गेहूं मारे यार, हमारे गाँव में मनई दे दिन, पंचर हो गया उनका ट्रैक्टरवा का। कहो, कैसे जाए? कि जाए के साइकिल लगा दे, चला जाए, बहुत ऑर्डर करे है यार, साइकिल लगाए, लगाए। कमजोर तो ना पाए? ना, आई कमजोर ना पाए। को लोडवा इतना साइकिल के चक्कवा थाम ले यार। हाँ, हाँ, थाम ले। हाँ, नहीं दुआर ले जाई भाई, डीजे का ऑर्डर रहा है तो पता लाग। ना, आई गिरे ना, बहुत ऑर्डर करे हैं यार। इनका यार ना, 500 रुपया दे, खोलवा के देख लीजिए, कैसे बा अंदरवा से। चला ठीक है। बुलाई आदमी वादमी फिर? हाँ, बुलावा, अपन आदमी बुलावा एक आदमी। तई पर्दो उठावा, तबे जानब कि कौन साउंड लखे या हौजा का कौन। पैसवा देबे तब ना आदमी आएंगे, दूर से आवत हैं। तब यार पैसो तू लीना हो। ये फोन पे करब यार। कई देबा हो गया। लाओ। कह दे, फोन पे कह दे। 250 करे आए इनके केम पहले, पहले पर्दा उठा के देख लीन जाए। पता लग बेकार हो अंदर। हाँ। नहीं, ये नमवा सुने रहा, डीजे नंबर एक का चलता है यार। नंबर एक कहवा है यार। ले हो ये। 250 तू मारा ना? 250 मारे। अब 250 हम मार देते हैं। 250 तू मार दे। देखा जम ये ठीक है ना, हमसे अपन 250, 250 ले ले। हाँ, 250 ले ले। ठीक। मैसेज पहुँचा? अबे ना आए थे। नेटवर्क ना बा यार इनके के। बाकी जब पैसा है तबे पर्दा खुले यार, इतना होता है। 250 दबाया, 250 दिखावा। आधा ही खुले फिर 250। हाँ, तो आधा दिखावा ना, आधा पे रहा दो। हाँ, ठीक है। चलो दिखावा। अब हम दिखा देते 250 की बात यह है यार। यही है यार, देख। निचवा झुक के देख लेते ना यार। नहीं, नहीं, देखात बाटे। हाँ यार, साउंड तो नंबर 1 के रखे है यार मालिक। ठीक है ना? हाँ। और ज्यादा ना देखा हो। तो कैसे बा ऑर्डरवा एक है? ऑर्डरवा महंगा पड़े यार। ऑर्डरवा कैसे लगावत है? जैसे मान ला हमका हुआँ लइ जाए बा बेनीपुर से, का बोलत हिन, फेनहा तक। 25 से 30 हजार रुपये पड़े। कहो, 4-6 किलोमीटर फेनहा बाटे, हियाँ तक 25-30 हजार लइ लेइहैं यार। डीजलवो लागत है मन। डीजलवा हम मान ला दई देबे। यार, इनके महंगा डीजो तो बाटे। हाँ, डीजवा भाई, ये क्वालिटी है, ओकर तो हमहू जानते हैं। तो देखा तो आहूजा के बसका लदा बा। अपने ऑपरेटर बोलावा यार। ए ऑपरेटर। हाँ मालिक। अब इनके से बतावा। हाँ, बताइए ना। अरे, ये हम कहत रहे डीजवा यार बुक करवइया रहे, फेनहा लइ जवइया रहे ना, बियाह परा बा ना। अरे, देखत ना यार, आहूजा क जनरेटर लदा है ना। लंठ है का, आहूजा क साउंड एक जनरेटर है आटे। अरे, उहे साउंड है। पता ना कौन ऑपरेटर रहा तू यार। कितने ने बोला, ये बतावा। अरे, ये हम कहत रहे यार, मालिक बहुत ज्यादा रेट बतावत है यार। अरे, वैसे डीजवा के बताइए ना मालिक। तो यार, कुछ कंसेशन कराई देना यार। हम का करा दी, हम देबे कुछ? मिल जाए यार, 100-200 तुहू ले ले, और का बताएं? तो 100-200 कम करा देते हैं। लेकिन एक बात जान ला, हमरे दुआरे जब डीजे पहुँच जाए ना, हाँ। तो चाही जे जौन गाना कहे, उहे गाना बाजे के चाही। हाँ यार, आहूजा के लैपटॉप रखे हैं। अरे लंठा का यार, आहूजा के लैपटॉप आवत है, ओथा का आवत है, सोनी का आवत है, ब्रांड कंपनी का आवत, तू यार आहूजा के अरे यार, छोड़ा, चला, लिखाओ, लिखाओ कि नहीं? लिखाओ भैया। चला फिर जल्दी करा ना। चला। चला। तनी हियाँ आवा यार। का भा? बताई ना। हाँ। एक स्पीकर पूछ ले कितने का पड़ता है, हाँ। और एक हांडी 12 वोल्ट के बैटरी, ये ले चला जाए बजावे। हाँ, और का यार, इतना महंगाई में कैसे होए? महंगा है। लेकिन यार, पैसवा यार रहत ना, डीजवा कई लीन जाते यार। डीजवा अब ना बत का करबे? डीजवा सिंहासनवा एकदम नंबर 1 के बना बाटे। ये ना पूछा यार, हड़िया में बहुत तेज बाजत यार। चला ठीक है, लेकिन जैसे हड़िया इनके पास ना रहे तो? तो हारे खींच ले लीन जे। चला ठीक है। तो जाना मालिक। हाँ। भैया, हम तो कहत रहे तहार डीजे उजे कहीं ना पाउब। काहे? अरे, इतना महंगा है यार, पैसा कौड़ी देखा था, ऋण कर्जा लगता, हम बियाह शादी करते ही। हाँ। तो हम ही कहत रहे भैया। बतावा। देखा, हमरे बात के बुरा ना माने। नाही ना। तो एक ही हमका स्पीकर दे दे है बड़कवा, हाँ, ठीक है। 12 इंची। हाँ। ये बताओ, 12 वोल्ट के बैटरी रखे है? 12 वोल्ट के बैटरी ना होए। तो उहे ओके कामे ना लागत। तो सोचत है, उहे 12 वोल्ट के बैटरी एक ही दे दे, ना रहे तो हम भाड़ा पे की मंगाए लेबे। हाँ। 12 इंची के यार हड़ियो चाहिए। हमरे संपन्न की महाई गिने चला तो मिलवाए दी। चला ठीक है। हाँ। चल यार, भट्टिया में आग उग लगा दी, कोल्ला उल्ला पका का भैया। भैया, लगन वगन आयो भाई, चली भट्टी सट्टी में खपड़ा नरिया ये सब बनावे का भैया, कोल्हड़ वोल्हड़। कहाँ, हाँ हो? या बाटे ना। नहीं, नहीं। कहो, 12 इंची हाड़ी बना देबे? 12 इंची का हाड़ी हो भैया? तब कहा थे बनाए द्या। लगन में जाए, लगन में जाए यार। तोहार है, बना न पउबे 12 इंची के। का करबे हाड़ी भैया 12 इंची के? अरे तोसे कौनो मतलब है ना, तू का बनवाए का है बस? बनउबे कि नहीं तू? बना दे भैया। कितना पैसा वैसा लागे इनका से एक बता दे। भैया 12 इंची के 12,000 रुपये लागे भैया। हाँ, कुछ कम ना होए। अब का कम होए, वही 100-200 रुपये नहीं, 1,000-500 रुपये कम कराऊ तो। चला। तो कितना कम कइ दी? 1,500 कि 100-200? भैया जितना तक सब समझे में कम कइ दे, 100-200 रुपया। अरे यार, हियाँ के मनई सब लुटाइन वाले यहाँ। हाँ का बा, यार। के लूटत बा तो का? 12,000 का हाड़ी देता है। अब भैया 12 इंची की हाड़ी के बनावत, ये बतावा तो। अरे यार, तोहार बनाई और के बनाए? अरे तो भैया महंगा पड़ी कि ना, हियाँ एक कोसा ले जाबे ना, महंगा देते भैया। भैया हियाँ एक एक दिली ना 10-10 हजार के बेच दी दिवाली की, समझे? चला ठीक है। हमका ई लागत है यार ना कि एनहू मालिक, डीजे मालिक सब मिला जुला। सही काहे मिला है यार, ऐसे बताओ। अरे यार, जैसे लूट ले हम तो है। भाई, ये तो गलत फहमी है। अरे दूसरे के देख ले यार, जेकरे के तोका पहचानी हो। सही कहा था यार। भैया हम हाथ जोड़ता ही कि हाड़ी इनकर रहे जरूर, इनके हाड़ी 12,000 दे दे, ठीक है। लेकिन एक ही हुआ आहूजा साउंड वाला एक ही स्पीकर दे दे है, ठीक। और 12 वोल्ट के बैटरी अपने पास बा कि नहीं? 12 वोल्ट के बैटरी है, लेकिन डीजे में बाना बा यार। हाँ तो भैया निकाल के दे दे है बस। चला ठीक है। कब है ऑर्डर ऑर्डर? भैया ऑर्डर है 1 तारीख के बारात जाए, ठीक। एक ही चिप दे दे यार, मोबाइल से बजाए ले भाई। अब तोरे पास चिपो ना आए बा। अरे यार, जौन है पैसा ले ले ना। मोबाइलिए ले ले तू, हमार लेते जा, इस बजाए ले। ना ही मोबाइलिए बाटे, मोबाइलिए क्यों भाड़वा जोड़बे? तो जोड़बे करे। तो ही भाई कहते मोबाइल ना ले, चिप दे दे बस। अब मोबाइल ले का करबे, इनका मान लें कि मेहरारू फोन होना आइए तो। तो भैया मालिक कहा बियाह हुआ भवा हो? बियाह ना भवा यार। तो यार, पैसवा का करबे इतना रख कमाई के तू? बताई मालिक, का करत हैं पैसवा? हाँ भैया, बताओ। गाड़ी में डावत हैं। ये रे लंठा है यहाँ मालिक के ना हो। तो कहो, ये जौन प्रजापति कुहार हैं, हाँ। इन पैसों का करत हैं? इन गाड़ी में ना, इन हाड़ी में डावत हैं।